दिन भरभंड कइ दिया तू। हमें जाए, बहिन हमार बोलौले हउवे। और दीपावली मुबारक हो, हैप्पी दिवाली। जा, पड़ाका वड़ाका खरीद लिया, वैसे जबनिया तो लोग से बहुत तेज चलत है, पड़ाको से ज्यादा चलत है हुए। हाँ? हाँ। तो हाँ। एतना घाम होइ गल बाटे, एके हमार आदमी हउवन, काली तनकी रुक जा हो, छेड़ बकरी अपन देखत ताकत जा, तो काहे कि हमके समय ना हउवे। भगवान, एतना तेज लगत हउवन घाम कि चेहरवो हमार करिया हो जात, एक तो उज्जरो ना बनौल हउवन, ऊपर से करिया हो जाता। ई है नानी, तो इनके लेके दिन भर ये खेते, वो खेते, तनी से नुकसान कर दियन। ओहू बिना काँव काँव, कौनो न कौनो आए जाइए झगड़ा झंझट, इनके ते औरू। एके बांध दिए, आज हमके जाए का कतो इस अच्छी जगह। इधर आवा, इधर, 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 इधर चला, इधर, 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 इधर माई, इधर, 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 इधर। जाए का दीपावली के सर सामान आने, चानी सोना लेबे, पैसा मजे के देख गल होन, काने जाए खरीद लिया, पाँच ठो बर्तन ले ले, पड़ाका ले लेबे, लेके आई फट फट खूब जलाई। आ हमार आदमी बहुत खिसियाओ ना, उनके ने जहाँ बैठल रहिए ना, सुतल रहिए ना, वही अथवा खटियावा तरवा वही जराए के सीधे उड़ाए देबे। बहुत बकर बकर करे ने, ने। बान ओन्ही ले चलिए अब। तू यहीं रहा ने। का है छोटका? आइए भी। का दीदी? अरे रानी मोरी, का करत हऊ? बकरी उकरी बानत है। कैसे नया नया काम करके जात हो? तैयार रहे, बाजारे चले भी तो तोहरे लगे आए हैं। चलबू बाजार उजार करे? कैसन हमरे लगे लिए? पैसा से जिन मांगे, पैसा वैसा ना हो गए। बाटू गजब। मालूम रहा तक तू बड़ी दानदाता बाटू, तोसे पैसे ही मांगे आई गए हैं। तू देबे कर बन्ने हम। हम लेवे ना आई है, हाँ। समझू? चलबू बाजारे, ये कहे आई बड़ी तू दानदाता भई बाटू। आदमी हमार कहने है कि बाजार मत जा, हम उधर से कुल ले ले आए। हाँ? कुल ले ले आए। पैसा है ना हो गए, एको रुपया ना हो गए। दिवाली के दिन झूठ बोलबू तो ऐसे जरूर जाए, जानू? तोर काम दे का? काम नहीं दे, चले को तो बतावा, ना चले को तो हम तो चली जाब, हमार हाथ गोड़ हमरे लगे हइये है। दिवालिया से ज्यादा पटकवा ज्यादा तो तोही फूटत हऊ आइ के, हमरे ना है कुछ ते। गजब बाटू बहिनी, जैसे जनाए कि मरचा पटपटाए तावा पे, उहे हाल तोहार बाटे। जैसे आदमी कदर कुछ जनबे ना कर तू, आदमी के बात व्यवहार का होत है। बदना कदर जाना तू, तबे देखत ही भैया गए ना कामे में, कैसन तू लहर वहर कुल ललका ललका पहले तितली भयल उड़न बाज। तो तोहे ऐसा कहा? तई 5000 रुपया दे दे तू, बर्तन उर्तन खरीदे के। अरे तोहरे तबे गंजा रहा तो पैसा हमसे जिन मांगू, तो कैसे तोहरे पैसा घट गया? अरे अब आई नु संझा लगिया ना, पता न मिली कि न मिली। हाँ, संझा दा। खाली बतिया से धन्ना सेठ बनत हऊ तू। बतिया से तो, बतिया तो बहुत बड़ी बात है वो। तोहर जे के देख रहे ना, उहो ना जे तू जैसा ऐंठत हऊ, समझू? तोहर बाजारे जाए कहत है, तू इतना ऐंठत हऊ, मालूम तो हम्मे बदे जाबू। जा चाहे जिन जा, हम अकेला चली जाबे। हाँ, जा, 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 अकेले जा। उतर जाबे करब का, तोहे लिया जा का, हम आई हो बड़ी। तोहे लिया जाए कहते हो। आई गनी गप्पे टोक देनी है कि चला दीदी बाजारे, जौनो काम होए कराए, उहो अशुभ हो जा, बड़ी आई नहीं है। सबसे पहिले हम जाई, बैग उठाई, फट दे जाई, सामान उमान लेके आई, नहीं तो एक जन है ना पड़ोसी ने, उहो अब आ जाई बहिनी, तो और हमार रद्द जाई। फटर फटर पहिले जाई, तू यहीं रहा, तू चिल्लाए उलाए जी, नहीं रहा, अब हम आवत ही आधा घंटा में ने। चली देखी, इधर कोनो ना है, इधर कोनो ना है। पैसा ले गई, जाके बढ़िया को खूब तीन तलवा झुमका खरीदा और चानी के बर्तन खरीदे काले हुआ। 5000 रुपया देले, तब ले नहीं ये दीदी करत दांत चियारत। साथे ना गइल, ठीक बहिनी, अगर घट जात ना तबो मांग दिहन, लेकिन देवे के चाही, लेकिन अब त मांगे जा तुरंते ऐसन भगइहन ना, बहुत धन्ना सेठ भइलिन हम। भाड़ में जा, चली चली बाजारी जा, सोनारे की दुकानी, मजा आई आज हमें। चलो झुमका खरीदा। हे दीदी है। ई ला, ये दीदी है। बाजारे जा तू का? तोहार टोका बहुत जरूरी रहे। अरे हमहू के बाजारे चले के का करे जाबू तू? अरे दीपावली आ गल, सामान खरीद, धोती, साड़ी, फल, फूल, लड्डू, लक्ष्मी, जानत हऊ, चानी के थरिया लेब, सोने का, जानत हऊ, हऊ जौन गोलका गोलका का रहला, ओके कहाला, जौन गोल गोल रहला। सिक्का उक्का लेबू का? हाँ, सोने का सिक्का लेब, 1 किलो लड्डू लेब। हाँ, अच्छा, तू का लेबू तू? ई हम जात रहली कौनो काम से, तब बाद में आइब, बाजार ना जाती, कौनो काम से जाती हम। अरे, हमहू चलब, उहे रस्तवा है ना? उहे रस्तवा ना है, नदिया परोस कट जब हमें जरूरी है, वो बहिन हमार आइल है, वो। तोहार बहिन आइल है? हाँ। टोक देले, हमार कमो ना होई। ए, अगर चला तो बोला, हमरे गड़िए बैठ के चला। अरे तू जा बहिनी, दू दू जने आई के पूरा दिन भरभंड कर दिया तू। हमें जाए, बहिन हमार बोलौले हउवे। और दीपावली मुबारक हो, हैप्पी दिवाली। जा पड़ाका वड़ाका खरीद लिया, वैसे जबनिया तो लोग से बहुत तेज चलत है, पड़ाको से ज्यादा चलत है हुए। हाँ? हाँ। अच्छा, तोहार जबनिया ना चलत है, तू पड़ाका खरीदे जात हो का? ना, हम अपने बहिनिया से मिले जाती, भाई हमारा आल हवन। हम तो ना लगत हो, जौने हिसाब से ई तू बन ठन के जात हो, बाजारे जात हो। अच्छा, बैग वैग लेके जात हो, ठीक है, जा तब जा। हाँ, जा, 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 जा। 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 नौटंकी बाज हइया, जिंदगी भर का नौटंकी कइले। एके बतावा, ई जात ह बजारे, लेकिन ई झूठ बोलत ह। ई जिंदगी भर छल कपट एकरे दिल में रहाला, नागिन देस के। दीदी चली। चला हो। जल्दी जल्दी चला, नहीं साँझ हो जाए। अरे का हो छमक छल्लो? अरे फिर का, का दीदी? आ गयो का? चलिए, मैं लेट होता। हाँ? कैसे धुआं? कहाँ गए रहू? गल आली काम से। हाँ? अरे ये दिखाई तो बड़ा लगा तो मार्केट करके गइल, बैगवा भर गए। खरीदारी हो गई? हाँ, बहुत तेज खरीदारी हो गई। सबेरे सबेरे अभागिन की नहीं मिलके पूरा दिन खराब कर दे ए, जबान संभाल के बोलो, नहीं खींच ले, समझो? दोनों, दोनों मिले, मिलल आलू तब जाके हमसे पूछा, "दीदी, चलू बाजारी?" अरे तोहरे मतिन हमने कुल ऐसा ना आइला कि अकेले लेके भागी बैग। हमने सोचे पूरा पड़ोसी अपन मिल के तीनों मिला चलल जा। पड़ोसी। तो सोचे थे कि हमने टोक दे, इस तोर काम नहीं बने। हाँ। कहूँ हमने टोक, टोक हमने भगवान का तोर काम होबे ना करे। हमने काम 100% होए। चलो, आ दीदी चली। चलो, हो, तोरे दीदी काहे चली। मारी? तोरे काहे मारी का कर पूछलू? जब हम कतो जाए ना, तब फट दे टोक दी है, लोगन बहुत टोकब जरूरी रहे। जब जब नीमक छिड़के आ गई। सुन, कहे जैसे कटही कुकुर काटे दौड़त है ना, तबे तोर कौनो कम ना होत। आओ, चलो दीदी, जाए दे। एकर नियत ना साफ तो तोहार नियत ठीक है ना? आओ, चल, चल, जाओ, जाओ, अपन काम कर, हट। अपन तो करबे करब। ए, जा, जा। हाँ, बढ़िया, ये मिलल जुलल नहीं है, मस्का में लोगन पूरा एकदम दिन हमार बेकार कर देने दीपावली के। हाँ, चली। जा, अच्छा, हट के लोगन जा। अरे, तू जा, तू। तो हमने पकड़ के काट के रहा। हाँ। एक ही काम हो। जा, वो बहरा जा तू नदियावा में लोगन, तबो ठीक रहत। जीव हमार जरले हैं लोगन, एकदम से हमार कौनो काम ना होए पौले से दिमाग खराब हो गए, कैसो पैसा वैसा ले गए, दुकानियो बंद रहा। एक ना पड़ाका खरीदली, तीन तलवा झुमका खरीदे के रहली, उहो ना खरीदे, कुल शौक चल गई। जैसे एना लोगन जात हिन नहीं, वैसे जैसे जात हिन एना लोगन, एना लोगन कौनो कमवो ना होए। हमें बहुत मजा आई, एनहु लोगन जब अइहैं ना, तो हमहू खूब करियरे में छौंकब।